अरे ए मोटका बहिनी, माता जी तो घरे आइ गए बाटी, अब बिहान स्थाने पहिया जइहैं, तो कुछ शुरू उरू कराओ, कुछ गाओ आओ। देखा झिनकन भैया, गाइब तो हम एक्के शर्त पे गाइब, अगर जो केउ हमरे गाना का मुकाबला करे तो। अरे बहिनी, तू गाओ गाओ, हमरे वरियन से बनवारी भैया खड़ा है, का केहू से कम है ये? यन्हें ऐसन वैसन न समझो। उ तो अब बताई देई, थोड़े देर बाद, गनवा शुरू तो होए दियो पहले। कहवा से बाजे रिमझिम पायजनिया, कहाँ से आवे ना? कहवा से बाजे रिमझिम पायजनिया, कहाँ से आवे ना? मोरी माई महरनिया, कहाँ से आवे ना? मोरी माई महरनिया, कहाँ से आवे ना? लियो अब, जिज्जी हमरे गाय दिही, अब गनवा के जवाब दियो जिज्जी के हमरे। अरे रुको तनी भर, यह मेर कराही महिया तेल डार के गाई जात है। अरे रुको, ई गावा जात है हमरहू सब। ए, ये बनवारी बाबू, का चाहत हो यार? इज्जत पानी आपन पूरा हम माटी में मिलाई देई? आय? तोहरे भरोसे तो हम टक्कर ले लिहन बाटे कि बनवारी खड़ा है, गइहैं। गाओ मर्दे तनी सा। अब तू हमसे पूछ कहिया लिहो रहा टक्कर मुकाबला कि बनवारी हो गाना गावे के बाटे? आय? अरे यार दोस्तवा, अब जवन कुछ होई गए तवन होई गए। गाओ यार गाओ, नहीं तो मुंह दिखावे लायक नहीं रहब मोटका के ललका के समनवा हम। धरती पे बाजे रुनझुन पायजनिया स्वर्ग से ना, धरती पे बाजे रुनझुन पायजनिया स्वर्गवा से ना, आवे माई महरनिया स्वर्गवा से ना, आवे माई महरनिया स्वर्गवा से ना। अरे वाह दोस्तवा वाह, का इज्जत बचाए। हम्मे तो लागत रही त गाइन नाहीं पइबे, लेकिन गाए ऐसा ही कि मोटका के जबान फिसल गए। अरे रुका रुका तनी सा, सबर करो, एक टोक गाय का नाई गए, वही में मार के एकदम से छाछर माछर भा हो। शुरू करो मोटका जिज्जी, शुरू करो। तो ए देवर जी, ली सुनी तनी सा। कवने कारण माई धरती पे अवनी, केथुआ से माई के हम रहिया सजवनी, केथुआ से माई के हम रहिया सजवनी। केहू के सिंगार माई भावे ना मालिनिया, कहाँ से आवे ना? केहू के सिंगार माई भावे ना मालिनिया, कहाँ से आवे ना? मोरे माई महरनिया, कहाँ से आवे ना? मोरी माई महरनिया, कहाँ से आवे ना? तो बस प्रियत में लो, हमारी वाली सुनो, अब हम तुमको जवाब देते हैं। धर्म बचावे माई धरती पे अवनी, प्रेम के सुमनवा से रहिया सजवनी, प्रेम के सुमनवा से रहिया सजवनी। हे हे माई के सिंगार करे भोर के किरनिया स्वर्गवा से ना, माई के सिंगार करे भोर के किरनिया स्वर्गवा से ना, आवे माई महरनिया स्वर्गवा से ना, आवे माई महरनिया स्वर्गवा से ना। ये कहो कहो मोटका बहिनी और ललका बहिनी, कैसा लगा, कैसा लगा हमरे बनवारी बाबू का जवाब? अरे रुका रहो, रुका रहो, ज्यादा छटपटाओ ना। शायद बात ही, अबहीं हमरे मोटका जिज्जी के तू जानते वनते नाई बाटे। अरे गाँव जवार महिया कहाँ नाई चर्चा चलत है मोटका जिज्जी के गाना का हमरे। आज दुई टोकी गाय दिए समनवा से ना, तो यह मेर एकदम से ना फूल का गेंदा भैया हो। अबे, तै जादे भावना में आए का ना, फकर फकर बोल ना। अबहीं तै जानत नाई बाटे मोटकी कहिया। अब्बे अगर जब अपने सुर ताल में आई गई ना, गावे लाग गाना ही तो हम हराई जाबे। पता ना लागी कहाँ जाब, कहाँ ना जाबे। समझो? तो यही नाते उतना ही बोलो जितना चले भर का बाटे। इतना ना बोलो कि आदमी के बहुत ज्यादा बुरा लाग जाए। एक तिनका के बराबर नाई ही मोटकी के समनवा हम। उ तो हम दो चार टोक याद कइ लिहन बाटे तो वैसे गाई दीता है ना। अब उ का बाटी उ? अबहीं तू जानत नाई हो का? अरे लेकिन दोस्त, पहिला चक्कर हम केहू के देखित बाटे कि मोटका के सामने यह मेर तोड़ के जोड़ जवाब दियत बाटे। यही बदे हम भावना में बहि गेन भाई साहब। ए गाओ गाओ मोटका बहिनी, तिसरका टोकवा काढ़ो, वहू के जवाब दीहे बनवारी बाबू हमरे, काढ़ो। ए, ए ललकी, ये दुई के दुनो जने कुछ ज्यादा ही लागत बाटे, उड़ाई लाग है एकदम से, हाँ? अरे ए जिज्जी, कुछ ज्यादा उड़े नाई लाग है, ये लोग कहवा पे बजे रुनझुन पयजनिया, कहाँ से आवे ना मोरी माई महारनिया, कहाँ से आवे ना मोरी माई महारनिया, कहाँ से आवे ना। धरती पे बजे रुनझुन पयजनिया स्वर्गवा से ना, धरती पे बजे रुनझुन पयजनिया स्वर्गवा से ना, आवे माई महारनिया स्वर्गवा से ना, आवे माई महारनिया स्वर्गवा से ना। अरे तो बहुत उड़ लियो हवा में, बहुत गाइ लियो गाना। अब एक गाना गाई त है ना, ओकर जवाब दियो हम्मे तू। अरे तो गाओ ना भाभी, गाओ, हमहू का कमजोर समझे हो? मनवा से पातर फुलवा से नाजुक, हई हमर माई महारनिया हो। आवत बाटी घरे हमर सातौ तौ बहिनिया, नजर नाई अइहै डाइनिया हो। आवत बाटी घरे हमर सातौ हे बहिनिया, नजर नाई अइहै डाइनिया हो। रहिया चलत माई रहिया निहारी, कब देबू माई दर्शनवा हो। जब माई हम्मे दर्शन न मिली, चले जाइब हम समसनवा हो। अरे दिन भर तोहरे लोग के इहे गाने बजाना होई? अरे जाओ कुछ गाँव जवार वालन कहिया जनाओ वनाओ कि हाँ माता जी के स्थान पहिया माता जी के लइके चल के स्थापना करावे के बाटे कि नाई करावे के है। सब जने यहीं भीड़ लगाए बैठा हो, पंडित के ना पता है ना और केहू पता है, काव कर दो आखिर सब जने। यही गाना बजाना करो, टक्कर करो आपस में। अरे हाँ, हाँ, चटकीला बहिनी सही कहत बाटी। अरे मोटका, अरे अब रहई दियो, बहुत होई गे बाटे। जाओ आपन माता जी के स्थान पर देखो, चिक्कन उक्कन बाय कि नाई बाय, लीपे सैते को ओका लीप लेप दियो। ओकरे बाद जौन कुछ काम काज ओका कइके निपटाओ, यह मेर नाई काम चलत है। अरे माई, त बिल्कुल टेंशन ना ले, टेंशन ना लेता है। जवन कमवा बाटे ना, कुल कमवा अब्बे 2 मिनट में होई जाई। गउँवा के लड़िकवन कहिया भिड़ाए के आए बाटी, खर पतवार कहूँ बचा नाई बाटे। माटी साटी जहाँ पाटे पूटे के रहा, कुल पाट उठा है। बस खाली खाल घर के मेहरारू जाए के वहाँ लीप सहित दिए। अरे तो भैया, उहे हम कहित बाटे मोटका से और ललिका से कि कलसा वलसा गोठे के होई, लीपे सैते के होई, कुल बड़ा काम बाटे। अभी गाना बजाना छोड़ो, जाए के पहले काम खतम करो। समय से ना माता जी अपने स्थाने पहिया चली जाए, वही महिया सबके भलाई है और समाज के भलाई है, जानियो। अबहीं कलुआ हमसे आए रहा, काव कहत रहा कि दादी हो, दादी हो, जनरेटर उनरेटर कुछ नाई आया है, लाइट वाइट अबहीं कुछ नाई लाग बाटे। अरे भाई, इतना ढिलवाही में काम काहे सब करत हो? हमरे सबके जमाना रहा जब हमरे इनका हड्डी मजबूत रहा, 2 दिन पहले से ना पंडाल उंडाल मन के तैयार होई जात रहा, लेकिन अब देखित बाटे, अरे तीन कहिया दुर्गा जी स्थान पर नहीं है अपने, लेकिन अबहीं पंडाल के तैयारी नाई भय बाटे। अरे तो काकी, आप लोग के जमाना में, आप लोग के समय में उतना सुविधा नाई रहा। अब सुविधा बहुत कुछ होई गे बाटे। एक दिन में पंडाल बन के तैयार होई जाई, एक दिन में, ओकर टेंशन ना लियो। अरे हाँ, हाँ भैया, उ तो पता ही बाटे कौन मेर पंडाल बन के तैयार होई जाई कि देखे लायक रही, उ कि देखे लायक नाई रही, उ तो हम जनते हई। अरे ए भाभी, अब बहुत ज्यादा टाइम खराब होई गा बाटे, बहुत मजाक मस्ती होई गा और बहुत गाना का मुकाबला होई गा बाटे। अब आरती के समय जब माता जी स्थान पे चली गई है ना, तो वो है हमसे तू मुकाबला करियो। लेकिन अबहीं चलो, काम काज जौन बाटे ओका पूरा खतम कर लिया जाए, काहे से ना बड़ा काम सर पे मंडरात है। अरे तो तू हमरे सबसे काहे कहत हो, हो? हमरे सबसे काहे कहत हो? हमरे के जवन कमवा बाटे उ तो हमरे सब कइके निपटइबे करा जाई। अब जवन बाहर वाला काम तोहरे सबका है, ओका कइके खतम करो। अरे लीपे सैते कलसा गोठाई और जवन हियन तियन होते कुल हमरे सब कइ लिया जाई। ये तो बाहर के काम का बचा है आखिरकार? जनरेटर उनरेटर बन्हे बाटे, आज संझा तक के आई जाई, पर्दहवा वाला आई जाई, और बस खाली पंडाल बनावे के देरी है। तो अब्बे गाँव के सारा लड़के जहाँ जुट गई, तहाँ पंडाल बन के 4 घंटा में खड़ा होइ जाई। ये तो ए बनवारी बाबू, तख्ता वख्ता के बात किहो बाटे गउँवा महिया, सबसे कह दियो कि सबके घर से एक एक तख्ता चाही। अरे ए काकी, अब नवरातम महिया दुर्गा जी के स्थाने पहिया काम आई तख्ता, तो वह चीजी खत्ती चले काहे पूछे चले सबसे? अरे जेकर देख मना कही तो दी, ना देख मना कही तो जइहे खरीद लइहे बनवारी दुकानी पर से। अच्छा हाँ, चलो, चलो, बहुते ज्यादा टाइम होत बाटे। अब हमहू फोन किहन रहा स्थाना पहिया माता जी के, वहू कुल बैठे बाटे, काम काज करत नाहीं है, कहत हैं भुखान बाटी, आवे लागे तो चाय लेके आओ। चलो यार, उन्हन खत्ती चाहो लेके जाए के है। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी होई, वहू के प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।